भैया राम राम, हम वीरेंद्र तिवारी, शोध छात्र, मेरठ विश्वविद्यालय। आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस के सबका बधाई दीत है। आज अंतर्राष्ट्रीय मातृभाषा दिवस है, तो हमार सबके भाषा अवधी आए और हम सबही प्रयास करी कि अवधी भाषा के विस्तार हुए, अवधी भाषा खूब बोली जाए, पूरे दुनिया में अवधी भाषा के गुण गावा जाए। वैसे बहुत पहले जौन है हमारे तुलसी बाबा, पूज्य तुलसी बाबा रामचरितमानस लिख के, जायसी पद्मावत लिख के बहुत बड़ा काम किहे हैं। और हम सबके लिए पूज्य ग्रंथ है, बहुत पूजनीय है। और अब हमहू सबका कुछ करे का है, कुछ अवधी के लिए कीन जाए। हमारे सबके लिए है एक, चाही कि जौन बाबा, तुलसी बाबा कई के गा हैं, वका हम सबही आगे बढ़ाई। और ना बढ़ाए पाई, उतना ना कह पाई भाई, तो कम से कम आपस में जब मिली तो अवधी भाषा में बोली, अवधी भाषा में आपस में बातचीत करी। यह हम सबके लिए एक पहल हो सकत है बढ़िया। लेकिन दिक्कत यह है कि लोग शर्मात हैं आजकल, जौन है थोड़ा पढ़ लिख लिया थे तो अवधी भाषा में बोलत शर्म लागत उनके। ई धारणा निकाले के पड़े, ई बात जौन हमरे सबके अंदर में घुस गया है कि अवधी बोलब तो हमें सब अनपढ़ गंवार सोचिहैं, तो ई चीज़ निकाले के पड़े। और हम कम से कम आपस में है, जितना लोग हन अवधी भाषा के क्षेत्र के, तो आपस में मिली तो कम से कम अवधी भाषा में बात करी, अवधी भाषा में बोली, तो ऐसे भी अवधी भाषा के विस्तार होए। और नहीं तो धीरे धीरे, धीरे धीरे हमरे अवधी के कुनबा, अवधी भाषा के कुनबा जौन है, कम होत जाता है। ये चिंता के विषय है। हमें अपने अवधी भाषा के कुनबा बढ़ावे का है। विश्व के जनसंख्या बढ़त है, देश के जनसंख्या बढ़त है, लेकिन हमरे अवधी भाषा के बोले वालन के संख्या घटत है। ई जौन है चिंता के विषय है और एका हमें दूर करे के है और आपस में पहल कई के सबही जौन है आपस में जब बोलब तो हमरे आवे वाली पीढ़ी भी जौन है सुने, सुन सुन के सीखे, बोले। और हमरे अपने बच्चन के जौन भी आवे वाली पीढ़ियाँ हैं उनका प्रयास करी कि अवधी भाषा में बोलें। आजकल धारणा होइ गई बा लोगन के, आजकल बच्चन का शुद्ध हिंदी सिखावत हैं बचपने से, 2 साल के होइ जइहें तो आपस में है शुद्ध हिंदी बोले लगिहें। उनका अपन मातृभाषा से जौन है बोले में, सिखावे में उनका शर्म लागे। तो ये सब अपने दिमाग से निकाले का है। और हम कहूँ भी रही अपने अवधी मातृभाषा में बातचीत करी, ऐसे हमरे अवधी भाषा के विकास होए। और जहाँ भी रही अपने अवधी भाषा के विशेषता बताई, अपने अवधी भाषा के लोगन के बताई, अपने अवधी भाषा के व्याकरण के बताई, अपने अवधी भाषा के गाना गौन बताई, जौन भी अवधी भाषा में अच्छा गावा गा है, भगवान राम के बारे में बताई, रामचरितमानस के बारे में बताई, जायसी के पद्मावत के बारे में बताई, तो कम से कम यहू माध्यम से हमें अपन विस्तार करे के एक अवसर है कि अवधी भाषा के विस्तार हुए। और अवधी भाषा के लिए हम प्रयास करी सभी कि कुछ न कुछ अच्छा लिखा जाए। वैसे अवधी भाषा में लिखे वाले कमी नाई है, अच्छा लिखा जाता है। जितने भी लोग हैं, जुटा हैं, हमरे सूरज भैया इस समय काफ़ी मंच से लगा हैं। सूरज जी जौन यूक्रेन से एमबीबीएस करता हैं, एमबीबीएस के पढ़ाई करता है, लेकिन अवधी भाषा के लिए बहुत समर्पित हैं। हम भैया के धन्यवाद दीता है। अमरेंद्र तिवारी भैया जौन अमरेंद्र अवधिया नाम से ब्लॉग चलावत है, तो अमरेंद्र अवधिया भैया पटना में है रह के अवधी भाषा के जोत जलावत हैं। हमरे राम बहादुर मिश्र दादा जौन अवध जोत पत्रिका निकाल के पिछले 25 साल से अवधी भाषा के अलख देश विदेश में फैलाए हैं। ये सब लोग जौन है अवधी भाषा के बढ़ावे के लिए बहुत काम करता है। भारतेंद्र मिश्र जी हैं, यतेंद्र मिश्र जी हैं, ये सभी हमारे आदर्श बनत हैं। तो ऐसे लोगन के ज़रूरत यह है अवधी भाषा के लिए जौन है करे का। अवधी भाषा का बढ़ावे के लिए हम सभी प्रयास करी और शरमाई ना। हम सभी दिक्कत यह है ना कि शरमाइत बोले में है, तो ये सबसे बड़ी बुराई है। हम कहूँ भी रही, कम से कम अपनी भाषा में बोली। देखें, भोजपुरी वाले आपस में बतियात हैं, चाहे जितना पढ़ा लिखा हुए, वे आपस में मिलिहैं तो भोजपुरी में बतलइहैं। तमिल नाडु वाले तमिल मा, केरल वाले कन्नड़ मा, पहाड़ी लोग कुमायूँ वाले कुमायूनी मा, महाराष्ट्र वाले मराठी मा, गुजरात वाले गुजराती मा, वे बोलत नहीं शरमाते। लेकिन हम सबही जौन है अवधी भाषा के बोले मा है शरमाइत है। ई मन से निकाले के पड़े। और हमार अपन भाषा आए और अपन भाषा बोले में कभो शर्म नहीं करे के चाही, नहीं तो हमार भाषा जो है धीरे धीरे सिमट जाए। तो हम सभी संकल्प करी कि आज से हम सभी आपस में मिलब तो कम से कम अवधी भाषा में बात करब और अवधी भाषा क्षेत्र के जौन भी लोग हैं, जे भी है, आपस में मिलें। तो हमारी निवेदन है, सबसे गुजारिश करित है, हम निवेदन करता है सबसे कि सभी जौन है अवधी भाषा में आपस में बातचीत करा। और आप सबका प्रणाम करित है, पैलगी करित है, राम राम करता हन। सबका नमस्ते, प्रणाम, जय सिया राम, जय अवध, जय अवधी।